बगिया मा बोले सुगनवा नाय, पिया बगिया मा बोले सुगनवा नाय। हो पिया बगिया मा बोले सुगनवा नाय। बगिया घूमन गई लहुरी ननदिया, बगिया घूमन गई लहुरी ननदिया। हाँ, बगिया घूमन गई लहुरी ननदिया, लहुरी ननदिया, लहुरी ननदिया, लहुरी ननदिया, लहुरी ननदिया, लहुरी ननदिया, लहुरी ननदिया। मलिया से लड़ि गए नयनवा ना, पिया बगिया मा बोले सुगनवा नाय, पिया बगिया मा बोले सुगनवा नाय। ओ पिया बगिया मा बोले सुगनवा नाय। हाँ, सही बात बड़कई जिज्जी। अब अपनी आम फरि गए हुई, कौने दिन चला जाए बगिया से जौन है, जौन पाकी पाकी अमिया तूरी लावा जाए, कच्ची वाली राखी दीन जाए अपन जौन है, तौधी पकिहैं महीना 15 दिन बाद। काहे सब पकी अमिया खावा नहीं गा बड़कई जिज्जी। अरे तो चलो, चाहे जौने रोज चलक हुआ तो चलो, तूरी लाओ चले, हम का मना करित है। अब अतने दिन रखावा गवा तो आखिर खावा तो जाबे करी। आज हम का कहित रहन कि बहुत दिन से अपने वीडियो चैनल मइहाँ, दिव्या आरबीएल मइहाँ सब भैया बहिनी दर्शकन का नाव ले लीन जा, नाव नहीं लीन गा बहुत दिन से। तो हम कूटत जाइत अपन जौन है, तुम पंचे स्क्रीन पर दिखावत जा, नाव ले लीन जाए। अच्छा ठीक है बड़कई जिज्जी, देखा हम बतावत जाइत। सबसे पहला कमेंट किहे रहे भैया अरुण भारती भैया बड़कई जिज्जी, लिखिन रहा जिज्जी बहुत अच्छी कजरी, अच्छी गाती हो, अच्छी लगी। अरुण भारती भैया, आपका बहुत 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 दिल से धन्यवाद भैया। आप हर वीडियो में कमेंट करत हो, दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहत, वही के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। दूसरा कमेंट है बड़कई जिज्जी भीम भीम का, लिखिन है चंदा यादव, वेरी नाइस वीडियो जिज्जी। तो चंदा यादव बहिनी आई कि भैया आई, वही कमेंट करिन है। चंदा यादव भैया हुए चाहे बहिनी हुए, सब बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। हमरे दिव्या आरबीएल चैनल में आए हैं, अगर आए हैं तो आपका हाथ जोड़ से हमरे तरफ से विनती है कि दिव्या आरबीएल चैनल का आप जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, फिर से प्यारा सा कमेंट कर दियो। दूसरा कमेंट है हमरी उषा सिंह बहिनी का, लिखिन वेरी नाइस। उषा सिंह बहिनी हमेशा दिव्या आरबीएल चैनल से जुड़े रहती हैं, तो उनके लिए बहुत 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 दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राधे राधे श्याम भैया का, राधे श्याम यादव भैया का, लिखिन है दिव्या आरबीएल। तो राधे श्याम यादव भैया का बहुत बहुत दिल से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा फिर से कमेंट कर दियो। नेक्स्ट कमेंट है दीपा बहिनी का मिल्कापुर से, लिखिन है कि बुआ जी कूलर दिला दीजिए। तो जौन है बैठे बैठे खा रही हैं दीपा मिल्कापुर से। हाँ बहिनी, बुआ बैठे बैठे खाती हैं, जब कूलर कहीं छोटका मंगाई दियो, तब बहुत जौन है कि वही मा जौन है अचंभव में पड़ गई कि अब हम का कहूँ रुपया ना खर्चा हो जाए। अब बहिना तक का नहीं मंगाई नी बहिनी, कहाँ को जल्दी बहिनी पैसा खर्चा करा चाहत मेहमान, चाहे जौन आवे 15-6 महीना घर मा बुआ होरी बैठी रही, मर जा ले एको रुपया खर्चा कर दिए। तो बहिनी आपका, दीपा बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए, और हर वीडियो में आप जुड़ी रहते हो, के लिए बहुत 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 दिल की गहराई से धन्यवाद आपका। अगला कमेंट है सावन राजभर भैया का, लिखिन है नाइस वीडियो। तो भैया आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया सावन राजभर भैया। देखो सावन आयु गवा है तो आपके नाम से है। चलो भैया आपका बहुत बहुत दिल की गहराई से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भैया, बहुत बहुत रिक्वेस्ट है। अगला कमेंट है आशुतोष गुप्ता भैया का, लिखिन सो नाइस। तो आशुतोष भैया आपका बहुत बहुत दिल की गहराई से धन्यवाद। दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे सबको कमेंट कर दीन करो। अगला कमेंट है रमेश सिंह भैया का, मतलब रमेश सिंह के नाम से है, आईडी से करिन है रिंकी। तो रिंकी बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, चैनलवा का जरूर सब्सक्राइब कर लियो, दिव्या आरबीएल का लाइक कर दियो, प्यारा सा फर्स्ट से कमेंट कर दियो। अगला कमेंट है मीनू सिंह बहिनी का, लिखिन वेरी गुड बुआ जी। तो मीनू सिंह बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो। हाथ जोड़ के सब भैया बहिनन से निवेदन है कि हाथ जोड़ के प्रार्थना है कि सबको दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लिया जाओ, वीडियो का आगे बढ़ावत जाओ, चैनल का आगे बढ़ावत जाओ, सपोर्ट करत जाओ, प्लीज प्लीज। दिल की गहराई से बोल रहे हैं हम लोग भाई, दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, बहुत मेहनत करते हैं वीडियो में। अगला कमेंट है हमारी संजू पांडे बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो। तो संजू पांडे बहिनी, सबसे पहिले तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और आपकी डीपी चेंज होइ गए है, तो अच्छी लग रही, भगवान की लगाए, बहुत बहुत दिल से धन्यवाद। और पहिले जौन डीपी लगाए रही आप, वहू अच्छी लागत रही भैया और आपके साथ, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। आजकल टाइम कम मिल पा रहा लागत आपका, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। कोई बात नहीं ना, चैनल से जुड़े रहे के लिए दिव्या अरवियाल से बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है हमरे अपर्णा वाजपेयी, रश्मि वाजपेयी बहिनी का। बहुत बड़े बड़े कमेंट लिखिनी है हर वीडियो में यहाँ। तो रश्मि वाजपेयी, अपर्णा वाजपेयी बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। आपके वीडियो कमेंट में जवाब मिल जात है आपके, तो इतना चैनलवा से जुड़े रहा दिव्या अरवियाल चैनल से। और सब जने भाई सब्सक्राइब करे रहो, लाइक कर दियो, फिर से प्यारे प्यारे कमेंट कर दियो। अगला कमेंट है हरि शंकर गौर भैया का, लिखिन अति सुंदर। तो हरि शंकर गौर भैया, आपका बहुत बहुत दिल की गहराई से धन्यवाद। वीडियो देखे के लिए दिव्या अरवियाल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भैया, हाथ जोड़ के निवेदन है। अगला कमेंट है अनामिका वर्मा बहिनी का, लिखिन है, मैं डोली बहू को मिस कर रही हूँ, प्लीज अगली वीडियो में उनको भी लेके आना। तो अनामिका वर्मा बहिनी, आपका पहिले तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। डोली बहुरिया अपने नौकरी पर हैं, बहुत व्यस्त रहती हैं आजकल, बछरावा में ज्वाइनिंग है, नर्स होइ गई हैं। तो बहिनी बुलावा जाई, जल्दी से जल्दी उनका देखावा जाई। और आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद डोली बहुरिया का मिस करे के लिए। और बुलावा जाई तो डोली बहुरिया से आपसे बातचीत जरूर करवावा जाई, तो वही के लिए आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। कोशिश करबे कि अगली वीडियो में जरूर आवे। अगला कमेंट है फिर हमरे उषा सिंह बहिनी का, लिखिन जीजी आपका गाना बहुत अच्छा गाती हैं, तीनों लोगों को नमस्ते, उषा सिंह। तो हमरी उषा सिंह बहिनी का बहुत बहुत दिल से धन्यवाद, हर वीडियो में कमेंट करती हैं। और बहुत बहुत हमरे सभी प्यारे प्यारे भैया बहिनी दर्शक का दिल की गहराई से धन्यवाद। और दिव्या अरवियाल चैनल का सभी नए नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त जाएं, जितने भाई सब्सक्राइब कर लिए और लाइक कर लिए। वीडियो बनावे में बहुत मेहनत लागत है, प्यारे प्यारे सबको कमेंट कर दिन करें, एक लाइक कर दिन करें। लाइक करने में आपका ना कुछ जाता है ना मेरा कुछ जाता है, मेरा भला हो जाता है थोड़ा सा, तो जरूर कर दिया करें। सबका बहुत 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 दिल से धन्यवाद दिव्या अरवियाल चैनल से जुड़े रहे के लिए। तो हियाँ से भैया बहिनी हमरे अब चाउर कूटी थे, अब हमारे घर में खाना नहीं बना, तो कूट उट के अब जाई चाउर डारी जाए, नहीं हमार सासू बूढ़ी वक्त आप लोग जानते हैं कतनी चंडालिन, अब उतर होई कहूँ से ऐसी वैसी कहूँ मीटिंग लगाए होई बुढ़ियन के साथे, गप्पे सड़प्पे लगावत होई, आ कहिस कि चाउर कूटा, कूटी के जौन है कि डार दियो, चक्की में नहीं कुटाई सी। तो वह चाउर कूटी तो कूट के अब जा रहन बनावे बहिनी होरी, का करी, जौन जौन करवावत करे के पारा था बहिनी। तो चलो फिर ठीक है, आप लोग का खाना वाना खाए के होए बहिनी, तब आ जाए जरूर, दाल भात रोटी बनावे जाए रहे ना, आ जौन है थोड़ी चटनी वटनी बाँटी ले आवे बहिनी। चलो फिर भैया बहिनी होरे, फिर हियाँ से वीडियो समाप्ति करी जात है। राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा।